पता नहीं हमार पतोहिया का करत। बहू, ओ बहू, हियाँ आओ। आइत है अम्मा। काहे टिंडाला देवी? का कहे जुरक्का देवी? कुछ नहीं अम्मा। काहे अम्मा, काहे के बुलाए रहे? अरे कहित रहन पतोह कि छोटी वाली बहू के बुला लइत है, नहीं तो कहिहैं ससुरे वाली याद नहीं करती। अरे का करियो अम्मा बुलाए के उनका, रहे दियो, नहीं फिर अइहैं, फिर जइहैं ठंडी मा, होलिन तक रहि लिए दियो। अरे नाही बहू, आ जाई, फिर 2-3 दिन रहि ले, फिर चली जाई, होलिन का फिर आ जाई। अरे नहीं बहू, ऐसे मा आ जइहैं तो अबे बेटवो हमार आवे वाला है, दुनो जने रहि ले, घूम आई कहूँ। अच्छा अम्मा, फिर बुला लियो, नहीं तो हम अकेले बढ़िया रहन, काम पूरा संभाल रहे, नहीं भी आ जाई तो सोची हम कर लई, और हम सोचबे भी कर लिए बढ़िया अकेले हन तो ठीक तो है। नहीं पतोह, बुला ले, अबे आ जइहैं। ठीक है अम्मा, फिर बुला लियो फोन करके। हाँ हाँ, बुला ले। अब ये बताओ का बनावे जा रहे हो? अम्मा कहित रहे मटर के छीमी बना लई। मटर के छीमी के सब्जी? हाँ हाँ भाई, अम्मा सब्जी बनइबे। अम्मा हम जाइत अच्छा बनावे, ठीक? हाँ हाँ, जाओ बना लियो जाए। हमहन त बहिनो मारी बुला ले, बुला ले पतोहिया का कहती हैं। सासू अम्मा कहाँ हो? जब से छोटकई बहू के रिश्ता लाग है, तब से वही के पीछे बूढ़ा बैलानी है। वो कुछ बना देत, कहीं बहुत नीक बनावत, वो हम बनाए खवाइत रहन तो कुछ कहते नहीं रही। दीदी, ओ दीदी, का कहते है? कुछ नहीं दुलहिन। ए दीदी, कहित रहन टमाटर दइ देतू उधार। हमें ये टमाटर कहाँ है, खत्म हो गए। जौन रहे डार दीना सब्जी में एक ठैया। अच्छा अच्छा, कौनो बात नहीं ना। इनके माँगे का आदत बहुत खराब लागत हमका। दुलहिन, तुमसे एक बात कही, कहूँ से बताइहो तो ना? अरे नाही दीदी, हम कहूँ बताइत हन का, या बताओ। ये दुलहिन कहे, जब से हमें छोटके के रिश्ता लाग है, जब से वह घरे आ गए है, वही के हमार सास बहुत मान सम्मान करती हैं, वही के बहुत बड़ौना करा करती हैं। अबे कहती बुला ले, हम कहती ना बुलाओ, रहे दियो, होलिन का अइहैं, मगर मनते नहीं। सही कहे दीदी, यही तरह हमार सास है, वह बड़के पतोह के कहे करे कि बहुत अच्छी, बहुत अच्छी, वो हम रोज खाना बनाए के देत तो उन कुछ नहीं कहते कि अच्छी हो कि बेकारी, ना हमें लगे बैठ के बतलात, वही के जात बतलाए। हाँ हाँ बच्ची, जोकर नीक है तो वही साथे खराब करती हैं सास है। हमार तो जीव उब जात, वह अबे आई शाम तक का आ जाई। हाँ दीदी, मगर तुम्हार देवरानी बहुत बोआलत है। वही के खेते गए रहे, वहाँ एक साँड़ चरत रहा, वही के खेदिस पे हम बच्चे गरियावे लाग, कहे लाग कि तुमहिन बच्चे खोलतू है, और बच्चे हमें खेत ना बकरी है ना हरा है एक को तो बहिनो। अच्छा अच्छा, वह खेते गए रहे। अउ का दीदी, आखिन के देखी बात बताइत है। अबे देखो, अबे तक हमका बूढ़ा कहूँ खेत घुमावे तक नहीं गई कि यहू खेत है, वही का बहिने से ब्याजे लागी। और ये बीच में हम कह देती तो हमका चार बातें सुना देती, वो हमारे नैहर तक पहुँच जाती बातें। चली तो अच्छा दीदी, जाई कुछ कई लई जाए घर पर। हाँ हाँ ठीक, अच्छा दुलहिन जाओ घरे। ई तो चली गई, जाए हमहू काम वाम देखी जाए कौनो करे केर। मम्मी जी, ओ मम्मी जी। का है दुलहिन? काहे के बोलौतू रहू? कहे मम्मी खाना खा ली चले, बनी गा है, नाश्ता कर ले चले। अरे रे नाही दुलहिन, अबे न खइबे, जाए रहन खेते मा पानी लगा दई जाए, बादा वादा लाग जाए, नहाए के परे, वैसे भैंसी के पानी वानी देखा दई जाए। अबे न खइबे, बाद मा खा लेब जाए, जाओ तुम्हें भूख लाग, तुम खा ले जाए। नाही सासू अम्मा, तुमका खाए के परे, बहन सब नाश्ता ठंडा हो जाए, खा लियो। अरे हम ना खइबे बहू, जा तुम खा लियो जाए, तुम्हें भूख लागी तो। अबे फिर नहाए के परी, बिना नहाए खाना ना खइबे, अबे बाद में खइबे। ठीक है, अच्छा सासू अम्मा ना खाइए तो हमहू ना खाबे, फिर जाओ। अच्छा अच्छा, ला फिर खाई लई। चलो अम्मा। खाना ना खाइए हमें बिदा, हम खाई तब ही ना खाइए। का करी बच्ची, होरी अकेले बैठ के जीव उबत है। हमें सासू अम्मा खेत नहीं जा देती, खेते तक घूमी आई। ए पतोहिया, जा छोटकी बनाइस नाश्ता खाया जाए। अरे का टाप के बनाइस इडली, एकदम भसर भसर खा लिए जैसे ब्रेड। बहुते अच्छी मुलायम मुलायम इडली बनाइस, हम तो चटनी अंगोरी चाटत चाटत खा डारेन। अच्छा सासू अम्मा, हम तो बनाइत रहन, कबो हमार तारीफ नहीं करे हो। आज छोटकी इडली बनाए खवा दी, के बहुत ज्यादा तारीफ करते हो। हम तो बनाइत रहन इडली, का कबो खायो नहीं का हमें हाथे केर? अरे बहुआ, बात नहीं ना है, तुम तो बनौतू रहो जैसे एकदम कड़े कड़े बनौतू रहो, नीक नहीं लागत रहे। वो तो ढोकला आइटम, कुल आइटम बना ले, जत्ता हवे सब, पता नहीं का का, चाउमीन, बर्गर, सब यही तरह बना ले, जौन केचुआ के तरह रहत है, वह बना ले। अच्छा सासू अम्मा, अत्ते नीक लागत तो वही के खावा करे ना हमेशा, वह चली जात वही के नैहरे खाए चली जावा करो खाना। अरे पतोहिया, काऊ बोलत है तो है, हुआँ कहूँ जाए के चाही नैहरे वही के पतोह के। हुआँ जाए तो सब मनई कहे कि इनके घर में कहू हइये नहीं खाना बनाए के, हियाँ खाए आई हैं। तो महू पतोहिया जौन कहतू है। अच्छा पतोहिया, जा जल्दी खा ले जाए, नहीं ठंडा जाए इडली, और हम जा रहे हैं खेते। ठीक, अच्छा सासू अम्मा, जाओ चली जाओ, देखी आ जाए, पानी वानी लगाया जाए। बताओ भला, हमार सास अतका बैलानी है पतोह के आगे, हमका पूछते नहीं ना। चलो होई का करे, हम जाए बाहर दुआरे बैठी जाए। अरे का होइगा दीदी, इतना मुँह फैला, देखे कहूँ मच्छर न घुस जाए। का करे दुलहिन, वही तरह के बातें हुआ तो मुँह काहे न फैले। का हो गइल बाटे दीदी? अरे कछु नहीं दुलहिनिया, का बताई, हमार सास तो बहुत बैला गे पतोह के आगे। बच्ची आज बनाइस रहे इडली, वही के बहुते तारीफ करे कि वह तुम कड़ी कड़ी बनौतू रहे, वह हम एकदम मुलायम बनाई जैसे रबड़। हम कहे जातू नहीं वही के खा लिया जाए। तो दीदी का कहले है राउर सास? तो कहल बिया कि हाँ चली जइबे, हुआँ कहाँ जाए के ठेकान है, हुआँ जइबे तो कहिहैं कि इनके घर में कहू हइये नहीं तो हियाँ खाए आई। अरे दुलहिन, हम एके खातिर हैरान है कि अबे तक का हम अत्ता कुछ बना खवा दीना बूढ़ा का, कबो हमार एको दइया तारीफ न करिन होइहैं। और आज काल के आई पतोह वही के तारीफ ही 100 बार न करिन होइहैं। और का दीदी, तुम सही न कहो, जैसे तुम्हें हियाँ छोटकई ज्यादा पुंजती है और हमें हियाँ बड़कई पतोह के ज्यादा पुंजती है। हमें सर कुछ मांगिहैं हम द्याबे, और एक दइया वही से मांग ले हैं, वह कुछ दे दे तो वही के कहिहैं हमका वह पतोह हमका खाना दीस पानी दीस, वो खाना ना दे तब वही ना झूठ बोलिहैं। और जानो दीदी, पूरा गाँव भरे में बताए कही कि आज हमार बहुरिया, हमार बहुरिया हमार सेवा करिस, हमका पानी दिहिस, और हम रोज गए तो कहूँ नहीं जाती कहे। वही दीदी कहे चाहे ना कहे, हमार फर्ज है करब तो हम करी जाइत है, और का करे। अच्छा हाँ बहिनी, इतना तो हमें हियाँ कहा तुम हो, हियाँ तो बतलाए चली जाइत, हमार जीव बहल जात, नहीं तो हमार तो घर में बैठे बैठे पराने उबकत कपार पिराए लागत है। अच्छा अच्छा दीदी, हाँ चलो ठीक, चली आवा करो, इस तरह हम तुम्हें हियाँ आ जाइत कुछ मांगे के बहाने। अच्छा तुम दुलहिन, जौन हम तुमका दइत कहूँ हमें सास ते बतौतू तो नहीं ना हो? अरे नाही नाही दीदी, कहीं के बात करतू है, तुम्हें सास ते हम कुछ बतौते नहीं ना, पूछबो करते कुछ नहीं बताइत है। अच्छा अच्छा दुलहिनी, आ जाइत हम अपन घर देखी जाए, बड़ी देर होइ गई। ठीक है, अच्छा जाओ। अरे बच्ची, आजकल के चुगली से तो भगवाने बचावे, कहूँ ई चुगली कर देत, कहूँ हम करे जाइत, खाली ने परपंची परपंचायत होआ तो कुछ नहीं होआ तो। चलो का करो, दुनिया में का है ये, हम पंचन के परपंचायत है, करो का। ये बहुत महा हम ब्लाउज ले आन है बाजार में सिल जाई, वो जौन साबुन वाबुन कहत रहे मंगावे के ले आन है, फेयर एंड लवली ले आन है तुम्हें खातिन। और बहुत जौन कहत रहे साड़ी हमका 2000 वाली बड़ी पसंद है, वह तुम्हें खातिन कीने लान है बाजारे से। अच्छा बहुरिया, तुमका पसंद आई कि नहीं हमार कीनी हुई साड़ी? हाँ हाँ अम्मा, काहे नहीं, अच्छी तो लागत है। ए मम्मी जी, अच्छा तुम हमसे ज्यादा प्यार करते हो कि जेठानी जी से? अरे पतोहिया, यह कोनो पूछे के बात आए? हम तुमसे प्यार करबे कि वही से करबे, जेठानी जी से? तुम हमारे बहुरिया ही नीकी अच्छी अच्छी, वह तो मोट भैंसी नहीं नीक लागत हमका। हमका तुमहिन एकदम पतली पतली अच्छी लगती हो। अच्छा अच्छा सासू अम्मा। देखो सासू पतोह कौन कौन बातें गढ़े में जुटी हैं। इतनी देर का हम बाहर का चली गए नहीं, पंचे बढ़िया परपंचायत आइन करे में जुटी हैं। ये सासू अम्मा। काहे पतोहिया? ये सासू अम्मा, काल हम तुमसे कहने एक शैम्पू लावे के पैसे दे दियो, तुम्हें लगे निकाला नहीं पैसा हुआ, फेयर एंड लवली, साड़ी और पता नहीं का का चीज मंगावे खातिर पैसा होई गया तुम्हें लगे, और हमें खातिर नहीं रह गया। इतने दिन से हम खवाई तो बनाई तुमका, और हमें खातिर हमका तुमको ध्यान नहीं दियो। देखो मम्मी जी, यही तरह हमार पटैती करा करती हैं। अरे रे पतोहिया, तो इन्हें परेशान हो, अबे नहीं से हम बताई थे, रुक जा। अरे रहे नहीं तो नहीं दीना, नहीं दैत न का तुमका। हाँ जानी थे, तुम्हारी एक नई नोखी पतोह मिली है ना, वही के लेके बैठो, हम जा रहे हैं यहाँ से। हाँ तो जा तो नहीं, हमसे का बताऊ, तो जा, हमार पतोह है ये है बना खवाए वाली। अत्ते दिन से हम बैलानी बनिन के पीछे घूमी रहे ना, हमका एकदम बेवकूफ़े समझे हैं। जाई देखी कत्ता तुम्हार पतोहिया बना खवावत इडली डोसा, खाए खाए अघा रही हो तो यह खाना देसी नीक लागी। अरे पतोहिया, मुँह काहे फैलाए, बंद करो मुँह का। जाए दियो अम्मा, टेंशन not लेने का, हम तो हन। हाँ हाँ दुलहिन, तुमहिन तो बची हो, तुमहिन खवाए पिया के ध्यान रखे, वा तो चली नहीं गए। ठीक है अम्मा। तो दोस्तों, आपको ये सास बहू वाली कहानी कैसी लगी है? I hope कि आप सभी लोगों को अच्छी लगी है। फिर मिलते हैं अगली नई वीडियो के साथ, तब तक के लिए टेक केयर, जय हिंद दोस्तों, बाय बाय।